माटिया कै दिया ना सैया हमार जलै गइल, पिया बिजुलिया लैलन, पिया बिजुलिया लैलन। झट से बारबै पट बुतैबै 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 पिया बिजुलिया लैलन। का रे, अबहीं खानवा नाहीं बना? अरे मोरी मैया, बूढ़ा कहाँ से फाटी पड़ी दादा, अबहीं तो बनौ ना रे खानवा। का रे मोटकी, अबहीं बना ना रे खानवा? अरे अम्मा, खानवा तो अभी तब ना बनि गवा होत। मुला हम कहन लावा घुघरिया छौंक दी, पहले घुघरिया सब खइहैं, तो खाना अबे बनाउब। मुला अम्मा, बनि गवा, बनि गवा, ये सब्जिया चुरि जाए बस, और रोटिया भता सब बनि गवा बाटे, सब्जिया इहे चुरती बाटे। अच्छा ला दे मोटकी, ला दे, लाओ है घुघरिया चबाई ली, लाओ है, चबाई के पानी वानी पी ली, तब वही लागे खाबे। यह देखा, मटर अबहीं न कोली जाती बाटे, न का दिया एक कटोरा घुघरी खाए, बूढ़ा नहीं के। यार नहीं के, अबहीं बना नाहीं, पहुँच गई। लाओ तो मोटकी घुघरिया देती काहे ना एक कटोरा? का लखत है मुँह बाए? अरे अम्मा, अबहीं घुघरिया अबहीं कहाँ बनी बाटे? अबहीं तो मटरिया छीलती है, ललकी दखिनाही बैठ के। अब मोटका नहीं के गदई हो, तब का कहती है कि घुघरी बनाई के धरे है? तीन तीन जनी यहाँ, तीनों जनी जुटी यहाँ बनावे, तौने पर अबहीं खाना नाहीं बना। देखत यहाँ बहिनी, तीन तीन पतोहा है, मुला 10 बजे के टेम होती बा, अबहीं खाना नाहीं बना बाय हमरे घरे। अरे बहिनी, तीनों जनी बनावे तब बनाई ना। अरे बैठ के तीनों जनी पंचायत करती हैं, गौनई गावती हैं, इनके तीनों जनी तो कौनो गति गम्मई नाहीं ना। इनके सब जनी तो हमारे कौनो फिकर ही नाहीं ना बहिनी, चाहे हमें खाए के मिले चाहे नाहीं। देखती है रे दखिनाही, अबहीं 8 बजती बा, बूढ़ा कहती है 10 बजे के टेम होती बा। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा वैसे हइये हैं। अबहीं देखे जिज्जी, एक लोटा चाह, एक कटोरा नमकीन दे रहे हो बूढ़ा का छानी के, और चिप्सियो दे रहे हो। खाए हैं तौने पे का जाने कितनी भूख लागत है इनके बूढ़ा के। हाँ दखिनाही सही कहत है, बूढ़ा के तो आदत खराब बा, गदहारो से बेकारी है। अच्छा ये जुलफा हो, जवन बैठ के पचर पचर बतियाती है दोनों जनी ना, हाली हाली मटरिया छीला। चार ठो मटरी बा, दोनों जनी जुटी है, तौने पर अबहीं नाहीं ना कोली पाई। अब ती तो हमें कहे होती तो हम एक बोरा मटर ना कोली डारे होई। हाँ बूढ़ा, तब है बहरे बैठी रहत हूँ खटच्चा पे, तब है। उतैली ना कोला मटरिया दोनों जनी, घुघरिया बने हाली, हम उहे घुघरिया खाबे। मोटकी, ए मोटकी। हाँ, हाँ। ए मोटका का लखत या हुक्का ऐसे मुँह बाए। ए तड़का उड़का जुहाई हाली से घुघरिया छौंका। सब्जी अबे बदिया पकायू, उहे घुघरिया खाब हम। का रे दखिनाही, तहिका जब कहे है कि अम्मा के चहिया लई जाए के दई दे एक लोटा, तो देहे ना है अम्मा का चहिया। तो बड़की जिज्जी चहिया देहे रहे हैं, एक कटोरा नमकीन देहे रहे हैं, एक कटोरा चिप्स देहे रहे हैं, वाले या वाली जवन तले रहे हैं, देहे तो रहे बूढ़ा खाई तो। बड़की जिज्जी बूढ़ा के वैसे आदत यही बाटे, गेदहरवा की नाई ओनहू के दौरी दौरी भूख लागत है। ई आधा घंटा भवा नाई चाय नाश्ता किहे, भुखाई गई। हाँ, सही कहती है ललकी दखिनाही तोहनो। बूढ़ा कैसे कटावनी परी रहत है। दीदी, ए दीदी, अरे खाना बना कि ना दीदी? अरे बहिनी, बनत बाय, बनत बाय बहिनी, 5 मिनट और लागे, इहे सब्जिया चुरी जाए बस। अरे जल्दी करा दीदी, का जानी केतनी देर लगावत है, भूख लागी बाय हमरे। हाँ, मोबाइलिया चलावत चलावत भुखाई गई। अरे यार, ललका जिज्जी, जाने ना है। अरे 24 घंटा वही फोन में बतला करत है। का जानी कौने से। अरे सब जानी थी रे दखिनाही, सब जानी थी, सब जानी थी। गाँव का लूटा तीन ची और नीक होती तब हो जाए। हाँ बड़की जिज्जी, हाँ। देखे लायक सकल नाई ना। आ 24 घंटा फोन में बिजी रहत ही। अरे चुपाई मारे रहा, दखिनाही चुपाई मारे रहा। बड़की जिज्जी पीछा वही सुने रही है, तब बोली। अरे का बा रे ललकी दखिनाही? का तोहने दोनों खुसुर फुसुर लगाए यहाँ? अरे कुछ ना बड़की जिज्जी, ये कहते रहे ना बड़की जिज्जी, ये हरर की सड़िया तोहरे ऊपर बहुत बढ़िया जमती बा जिज्जी पूरा। अरे सही बात ही, सही कहती है ललकी। हाँ बड़की जिज्जी मजाक थोड़ा करती है। अरे मरी दैया, ई के गया फोन आवे लागा। अरे उठाउते ना फोनवा, उठाए के पूछा के हुआ है। हेलो, हेलो, हेलो। हाँ, के बोलत है? क्या, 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 दखिना, क्या? हम? अरे हम तो दखिनाहा बोलती है। अरे या दखिनाही, फोनवा हैंड फ्री कर, हमहू सुनी तो। ए ललका जिज्जी का जाने कवन मनई आहे बोलत बाय, हम चिन्हित नाई है। अरे फोनवा तिनची स्पीकर पे करा, हमहू सुनी कवन आई। हेलो, हाँ, हम कहती है, हम तो दखिनाहा बोलती है। तू के हुआ? केसे बात करे के बाय तुहैं? हाँ, हमका दखिनाहे से बात करे के बाय। हमसे? अरे हमसे कवन बात करे के बाय? हम तो नाई चिन्हती है तुहका। अरे अब्बे चीन्ह जाबू, बतला, अब्बे चीन्ह जाबू। अरे मोरी मैया, कवन मनई यार दखिनाही? अच्छा नहीं बड़की जिज्जी, हम ना जाने। हेलो, हेलो, अरे सोई गयू का? हेलो। हाँ, हाँ, हाँ। अरे का भवा, काहे बोलत ना आया है? अरे पहिले तू ई बतावा के हुआ, का नाव बाय तहार? कहाँ का फोनवा मिलाए यहाँ? अरे फोनवा तो हम तोहरे लगा लगाए हई। आ नाम से कवन मतलब बा, हाँ, नहीं के नाम मा कुछ रखा वखा नाई ना। कवन आई दहिजरा पुतवा पगलुआए बाय। का जानी बड़की जिज्जी, हम नाई जानित। अरे ई हमें लागत बाय रॉन्ग नंबर I लागा बाय, रॉन्ग नंबर। हेलो, अरे ई तहार रॉन्ग नंबर लागा बाटे, धरा फोन, काटा वही वरिया से। अरे रॉन्ग वांग नंबर नाई लाग बाय हो, नंबर सही लाग बाय, बिल्कुल सही। अब फोन आवा ना, हम काटब ना, आ बतला, बहुत बढ़िया तहार आवाजिया बाय। अरे एकदम जैसे कोयल के बोली लागती बाय तहार आवाजिया। अरे मोरी मैया रे मैया, कोयल के बोली, अरे देखी ना। ए ललका जिज्जी हमार मजा ना लिया, हाँ, जाने कि नाही? आ दखिनाही ते का बतलाती है वैसे? जब रॉन्ग नंबर हुए तो फिर हड़कौती ना हैया काटे का? बतलाती है हमारी। हेलो। हाँ, हाँ, बोला, सुनत हई। बोला बो चाला बना, ई तहार रॉन्ग नंबर हुए लागा बाटे। गलत नंबर पे मिलाई रहे हा। अब फोन कले में रखा, जाने कि नाही? अब की फोन करबो ना तो जद्दे बद्द गरियाउब का जान लियो। हाँ, नहीं कि का जाने कहाँ से हैया काटे नंबरवा पाए जात है, मिलाई दिया थे दना दन। अरे दखिनाही का जाने कवन मेर नंबरवा पाए जात है, हैया काटे बड़ा परेशान करा थे। राम देखा थी वलन बिचवा हमरे लगा एक ठी फोन आवत रहा। अरे हैया काटा काहे कि हम तहार मौसिया हुई। पगलुआए रहता रहा है। फिर नंबरवा ब्लॉक कइ दिया है। तब से ना आवा फोनवा हैया काटे गए। तू को ब्लॉक कइ दिए करा जानी दखिनहा तब ना आई। अरे ललका जिज्जी, आज ही है आई बाटे, हम जनती ना रहे हैं, नहीं तो ब्लॉक कइ दे हुई था। जनती ना ललकी दखिनहा, हैया काटे मजा लिए थे मजा। फोन लगाए दई है, अवाही तवाही मरी है वही में। अरे मोरी मैया, अरे बड़की जिज्जी फिर आवे लाग फोनवा, फिर आवे लाग। उठा दखिनहा, उठाओ फोन उठाओ। हैया काटू कब्बे जद्दे बद्द गरियाई थी। फोनवा उठाई के स्पीकर पे कर, तब बताई वाला कहे। हेलो। अरे का भवा, काहे फोनवा काट दी, गुस्साई गई का? दखिनही लागे हिरिया करता फोनवा। Hello, hello. हाँ हेलो, तू का हैया माई उठाई के लइके जाए, भगवती माई लइके जाए, कोरोना माई लइके जाए, कहाँ का फोनवा लगाए हा तू हैया काटू? हाँ? अरे मोरे मैया रे मैया, ई के आई दादा बोले लाग। लावा हाली फोनवा काटी।